बहुत गरीब आदमी, साहब, पैसा दे। अरे, हफ्ता निकाल, नहीं हफ्ता। हाँ, साहब। जी हुजूर। कालिया। जी, जी। अरे, हफ्ता अपना वसूल हुआ कि नहीं? हफ्ता वसूल हुआ हुजूर, सिर्फ एक लोग नहीं दे रहा है। कौन है जौन हमरे एरिया में हफ्ता ना देत बा? बताओ तो। वो कह रहा था, "तू जा अपने मालिक को लिया कर आ।" ऐसा कौन सा कमीना पैदा हो गया हमारे क्षेत्र में जो अपने मौत को नहीं डरता? कहाँ मिलने को बुलाया उसने? पुरनके ब्रिज पे। पुराना ब्रिज खंडाला का? Yes sir. अच्छा, अच्छा, औकात इतनी उसकी बढ़ गई है, अभी हमें नहीं जानता। उसको हम ना, उसको ढेर कर देंगे। जी हुजूर जी। चल खंडाला पे आज चलते हैं, उसको देखते हैं कौन है जो मेरे कानून, मेरे नियम, मेरे यहाँ, मेरे एरिया में बनाए नियम के विरुद्ध गया। किसने है तुम्हें वो हफ्ता देने का, पूरा न देने का अपने दुस्साहस किया है? हफ्ता आज उससे लेकर रहेंगे। उसे चाहिए, अगर यहाँ धंधा करना हो तो हफ्ता भी चाहिए, नहीं तो उसका बंद हो जाएगा धंधा पानी। जी हुजूर, सही कह रहे हैं। तो कहाँ जाना है? खंडाला ब्रिज, पुराने ब्रिज पर? यस। चल, पुराने ब्रिज पे चलते हैं। चल, देखते हैं कौन अपने मौत को दावत दे रहा है। चल तो, चल देखते हैं आज पुराने ब्रिज पर। चल। चल ए, चल निकल, ए, इधर आ। ए, चल, काम छोड़। चल, ए, सुन ना। सुन, चल, हफ्ता निकाल। चल, हफ्ता निकाल, चल। साहब, साहब, हम बहुत गरीब आदमी, साहब, पैसा दे। अरे, हफ्ता निकाल, नहीं हफ्ता। हाँ, साहब। नहीं, नहीं, ये नहीं था, वो दूसरा था, पुराने ब्रिज पे बुलाया था। पुराने ब्रिज पर? खंडाला का? हाँ, ये बात है। तो ठीक है, एक बात सुन ले, हमारे एरिया में अगर काम कर रहा है ना, तो टाइम से हफ्ता पहुंचना चाहिए। अगर नहीं पहुंचा ना, तो जानता है क्या करता हूँ ना, ठीक है ना? ठीक है, चल, हफ्ता पहुंचाना है, काम, चल, काम कर, चल, काम पर लग, चल तो पुराने ब्रिज पे। बहुत ज्यादा बोला थे, बहुत ज्यादा तो बोला थे। ए, ना कर सुमन कर रे। नहीं यार, कैसे बोलत बा ऊ? आय, देखत है? अभी हमें नहीं जानता, रुक तो। ला दे गन। हाँ, दे सर। साहब, माफ करा। औकात में आ गया, चल तो, जाने दे इसे। चल काम कर, अब ये सही से रहना, और जानता है ना, यहाँ एरिया में हफ्ता सही टाइम मिलना चाहिए। चलो इधर तो। चल तो आप देखते हैं किधर है। आओ, आओ, इधर आओ, इधर आओ। अरे, इस रास्ते से मुझे लिया कर जाएगा? अरे, पगला ना तो गया का रे तैं? हाँ? इस रास्ते से हम ब्रिज पे जाएंगे। ये क्या करे, चल, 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 हम चढ़ जाएंगे, हम चढ़ जाएंगे। क्यों रे? अरे, तोहई का आज हम ना, तोहई का आज लागत बस। भीख मारे का ही खाए पी लिया कर, ज्यादा मारे के चक्कर में ना पड़ा कर। अरे चुप रहो, तू हमारा गनर है, यहाँ पे हमारे साथ रह, जो हम कहूँगा हमारे हुकुम में, तू हमारे पल रहा है। चल, चल, अरे चल। तोरे पाले पड़ा थी, चल, चल। साला ऐसा उड़िया दे। का कुछ कहे का? ना, इधर कुछ ना कहे है। अच्छा, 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 कुछ ना कहे ना? ना, इधर ना। नहीं, नहीं, चल, चल, ठीक बा, चलत है ऊपर, चल। चल तो। अरे भाई, ए ससुर के नाती, कौने कौने जमात में तो फंसाए दे, आए ससुरा, ऐसन हमरा चुनौती दे बा, आ? अरे कालिया, कौन है जो अपने मौत के दावत दे दे? आज ओके हम ना, तो आज हम देखा थे। अच्छा कालिया, यही पुराना ब्रिज है ना? हाँ। बहुत वीरान ब्रिज है रे, यहाँ पे लोग बहुत, यहाँ पे बहुत हत्याएं हुई हैं। हाँ भाई, देखता है गाँव पार्टी के का? यार, वाला बनाया। अरे, हमार ऊ कहे के ना रहा, हमार कहे के मतलब रहा, कहीं ऊ ढेर के अगर छुपाए होई, हाँ। वहीं हम नहीं चाप दे, हम नहीं चला जाब। बात ई है ना, अब तो संभाल लेबे। हम संभाल लेबे, का चिंता लेते हमरे रह के, चला। चल, ठीक बा, देखी थे आज। चल रे, चल आगे देखी। देखी आज कौने कितनी हिम्मत है, जौन कि हमार इतना हिम्मत, जौन कि हमें हफ्ता ना देवे। चल तो देखी था। देखी, आ त गए इस खंडर से ब्रिज पे। यार, ये बहुत सुना तो बहुत डेंजर ब्रिज है। तो अच्छा, वही बंदा है क्या? हाँ जी, वही, वही देख रहा। वही देख रहा है, मुंह ढाक के क्यों खड़ा? हाँ ना। कोई आदमी उसके साथ नहीं है, पता किया तूने? नहीं, कोई नहीं दिख रहा। नहीं दिख रहा है। अबे हम लोग ना उसके एरिया में आए हैं। अरे रात का है यार, 4 बजे सारे कुलर ये भाई, हम आई तारे सारे। अच्छा तो है। और का? चल तो हमें कौन चीज के टेंशन बा, चापब उन्हें फाटी नहीं। चला। चल तो। बाजू है। हाँ। चल तो। ए, कौन है रे? यही बुलाया था? हाँ। करे? उसे हफ्ता मांगे हैं। चल मोबाइल दे। हम हफ्ता मांगे कहीं ये ए, मोबाइल दे। मोबाइल दे इसका। नहीं, नहीं, मोबाइल दे, सर। हाँ, बहुत देना। अच्छा, हम तो उलट गया मोबाइल। करे? हाँ। हफ्ता तोसे मांगे रहे और ते बड़ा अथुआ बनत है, सब हफ्ता देहे सही के। कैसन हफ्ता होत है? हफ्ता ना देबे? हम हफ्ता जनबे ना करी। अरे हफ्ता देवे खोई, अगर धंधा करे के बाद हमें हफ्ता चाही। एक बात जान दो। सर, ये हफ्ता होत का है? हफ्ता चाही, नहीं तब ना ही चाप के फेंक दे, नीचे चला जाबे। चल घुमाई देख अपन। लेकिन न थे काम। लड़ लेबे न ऐसे? अरे हुजूर, हम आई का टेंशन लेते हैं। अच्छा, करे? तो बताओ। हाँ। भागे ना तो पीछे, भागे हो कि मत? नहीं जी, भागो ना। चल, चल निकाल, भागे मत, कहीं पीछे खड़ा रहो। हाँ। चल निकाल, हफ्ता निकाल। हफ्ता निकाल, मेरा आदमी पीछे खड़ा है, अभी ठोक देगा, चल निकाल। ए, चला रे पीछे से। चल इसे मार। अरे यार, ला दे। कहाँ जा? यहाँ, यहाँ। साला धोखेबाज निकला। यहाँ, यहाँ। अरे साहब, का है? अब जितना लेहे है हफ्ता सबसे ना निकाला। जाए दना रुका है। हाँ, ये रहा, मैं वही काम करत रहे, कहा था आप सुन दे। चाप दे साले, लट गया ये। मारा पहले के, मारा भाई। अरे मारा रे का भाई, छोड़, छोड़। आदमी है, तोरे पीछा लगा रहे, तो बहुत सारे अथुआ करे लाग है ना। बहुत बोलत रहा टबा टबा। चल, चल, हमें साथे चल। लट गया बाप। चला, चला, बंदी करा के पहले के पाना है। यार, मार, देखा चार बोलिया रे। भाई, खाली एक का ऐसे का दे। का दे। ऐसे कर। हमार ढाबा है, हमार ढाबा है। जितना ढाबा, हमार ढाबा है। चल। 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 ये तो इसको अपने अड्डे पे वही सारे कुल वसूली करेंगे। कुल वसूली करेंगे।